बिना बिजली से चलइ वाला पंखा, ना बैटरी से, ना इन्वर्टर से, ना बिजली से, ना सौर ऊर्जा से, बिना बिजली वाला पंखा, बिना बिजली से चलइ वाला पंखा। लो भइया, लो। अरे हई देखा गरमिया छोड़ाई देता पानी, हई देखा गरमिया। आहा, मजा आ रहा है। धत तेरी की, बिजली एक चरित्रहीन है, बेवफा है, कभी भी चली जाती है। ये मुश्किल बा। जौने दुपहरिया में नींद लागइ, हाँ, आराम करे के, बिजली ही कट जात है। बिना लाइट से चलने वाला पंखा, बिना लाइट से चलने वाला पंखा। हैं? बिना बिजली से चले वाला पंखा? देखे तो। अरे हे भइया, हे, आवत है यार, रुका, रुका। भइया, हे, रुका, रुका, रुका। अबे कौन है बे? भइया, हे, हे। का है, बोला? का बेचत हा? मालदही आम लेहे आई, कई किलो देई? और कटहरे का कोवा। ये देखा, कायदे से बोला, नहीं ठीक होई ना, समझा कि ना? हमार नाम है बनवारी, हम ही सब पे भारी। अच्छा मजाक कर रहा था भइया, हाँ, 30 किलो का लगता ही है, तू सब पे भारी होता। छोड़ा जाए, हमसे का मतलब। अरे मर्दे, पूरा गाँव जर गया, अब फुहर जैसे तोहरा आगी नहीं पाए, हाँ? फालतू बात मत करा, अबहीं चिल्लात है ना कि बिना बिजली चले वाला पंखा। हाँ, हाँ, सही सुने, सही फार फार चिल्लात ही, हाँ? पूरा गाँव जान गवा कि बिना बिजली से चले वाला हम पंखा बेचत ही, हाँ? तोहरे अबे काने में आवाजे नहीं गई? ऐसा है लाल कइ के सरिया डावा यहाँ पार से वहाँ पार। यार, तू बड़ा कानूनिया हा। ए सुना, हम यहाँ पंखा बेचे आए, हमसे कानूनबाजी मत करा, समझा कि नहीं? अरे यार, हम घरवा में रहे, समझा कि नहीं? पंखा चलाए के हवा लेत रहे, आराम करत रहे, इतने में बिजली भाग गई, और यहीं दुपहरिया में बिजली भाग गई, तो हम कैसे सुन पाई? बहरे निकले, देखा। एक बात बताओ भइया, तू हमका बुलाया है पंखवा खरीदे बरे या खाली मजाक मस्ती करे बरे, हाँ, टाइम पास करे बरे? अरे, एमे का जांच पड़ताल करे के? अरे भइया, अब जौन चीज खरीदा जात है, ओकर पूछ पछोड़ तो होबे करत है। एक बात बतावा, सही में बिना बिजली के पंखा चली? हाँ भइया, हाँ, बिना बिजली के पंखा चली। अच्छा, अच्छा, एकर मतलब है कि वो सोलर पैनल से चली ना, सोलर पैनल छते पर रखे के पड़ी घामे में, तब चली। ए भगवान, ई तो बेड़ा गर्क कइ देही यार, कहाँ से मिल गए न सबेरे सबेरे, बोहनी न बट्टा, आइ गए दिल चट्टा। ए भइया, ना बिजली से चली, ना सोलर पैनल से चली, ना हवा से चली, ना पानी से चली, ना डीजल से चली, ना पेट्रोल से चली, ना तो आग से चली, समझा? बस खरीदो और चलाओ, बस हर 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 हर, यहाँ मई जून में शिमला का आनंद लेओ। ऐसा है भइया, हमका विश्वास नहीं होत बा कि बिना बिजली, बिना हवा, बिना पेट्रोल, बिना डीजल, बिना बैटरी, बिना सोलर, बिना आग, बिना पानी पाथर के चले। हमका विश्वास नहीं होत बाटे। ऐसा कौन सा कंपनी है जौन आविष्कार कइ दिहेस? भइया हो, और केहू नहीं, हमरे घरवे में आविष्कार भवा है, समझा? हाँ, 140 करोड़ के आबादी वाला देश है, केहू न केहू टैलेंटेड तो होबे करी। हाँ, बस दिमाग वाला आदमी होइ चाही, चलावे और हवा ले घर घर, घर घर, घर घर। जब देखा तब ससुरवा लाइटिये कटी रहत है, हाँ? दुपहरिया में समझा कि जब देखा तब कटई रहत है, हाँ? मरन होइ जात है गर्मी में। और ये बढ़िया बेचत बाटे बिना बिजली के पंखा, हाँ? कहा तो चलावा और हवा ले। तो का करी, लाइन ले, एकदम जिंदगी मस्त कटाई, हाँ? अब मोटकी गई बा नैहरे, आई जब देखी ना बिना बिजली के पंखा चले तो कहत है, अरे गोड़ पकड़ के रोई। इतना खुशी, इतना खुशी, कहीं हार्ट अटैक ना होइ जाए मोटकी के। मजा आइ जाए भइया। देखा भइया, तोहार पंखा तो हमका पसंद बाटे, हाँ, लेकिन एक बात है, हमरे मन में शंका है। शंका है तो जाओ बगिया में निपट जाओ, शंका का समाधान वहीं होत है, नहीं तो अगर बनी होई घरे में लैट्रिन तो वहाँ जाओ। अरे यार, शंका ई है कि बिना बिजली के कैसे चलत है, एका हमका एक बार चलाए के दिखाई दे, तब हम लेब। देखो भइया, हम चलाए के ना दिखाई पाउब। काहे भइया? ए भइया, ऐसा अजूबा है ना कि गाँव में जहाँ जाओ वहीं चार मनई मिल जाते हैं, कहाँ चलाए के दिखावा, और चलाए के दिखाई दे ना, तमाशा देखे के बाद सब फाट पड़त हैं, निकर जाते हैं, केहू लेबे नहीं करत। अच्छा, तब? यही तो भइया हम एक नियम निकाल दिए है, हाँ, जे हमार पंखा खरीदी वही का हम चला के दिखाउब, बाकी हम चला के दिखाउब ना, चाहे केहू खरीदे चाहे ना खरीदे। देखा भइया, खरीदत तो हइये हम, लेकिन हम एक बार चला के देखे चाहित ही कौन मेल चलत है। हाँ, आसानी होइ जाए हमका और चलावे में, और का, चला के दिखाई देता। देखो भइया, एक बार खरीद लो, हमरे हाथे में पैसा दे दे, ओकरे बाद हम चलाए के दिखाई देबे कौन मेल चलत है। हाँ, तब हम तोहरे दुआरे जाबे। हाँ, ऐसे भागब ना चूतिया बनाए के, हम चलाए के दिखाई देबे तो हम अपने हाथे चलाया, तब जाबे। ऐसा है, मौका सही बाटे। हाँ, सही बाटे एकदम। लाइन लेई, बिना बिजली के चले वाला पंखा बाटे, लाइन ले, मौका बढ़िया बा, मात्र 1000 रुपया त हइये बाटे दामइ, हाँ, आ देते बा, लाइन लेत है एकदम। अरे ओ भैया, कहाँ सोइ गया, हाँ? का सोचत हा? भैया, सोचत ही रहे हम कि अरे भैया, कुछ भौवा कम कइ देउ, हाँ, इतना महंगा बाटे, कुछ कम करा। ओहो, यहाँ देश में कौनो चीज सस्ता बेचे नहीं करा ना, तो ओका कहत हैं जैसे मुरई है, सर जाई, हाँ, और कम करा। ए भैया, पंखा या सस्ता ना होई, समझा कि ना, 1 रुपया ना कम होई, ले को ले, नहीं हम चली, हटा आगे से। अरे भैया, हम बेचत नाहीं है, माल आज तक मिलते नाहीं है कहूँ, हाँ, जहाँ माल लगाओ वहीं बिक्री होइ जात बाटे। ई तो खाली हम डेमो लेके चला है, प्रचार करे बरे, हाँ, तोहका दे देते भला मानुस समझ के, हाँ, ना हम केहू के देत नाहीं। कुछ तो कम दे। एक पैसा ना कम होई, हटा आगे से, हटा, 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 साइकिल छोड़ा, हमका जाए दे, हटा, हटा। भैया, दे दे, दे दे, 1000 ना? हाँ, हाँ भैया, 1000, बिना बिजली, बिना सोलर, बिना आगी, पानी, पाथर, बिना पेट्रोल, डीजल के चली। भैया, हम कही थे, बिजली के मीटरउ ना आई ओमे, हाँ, चाहे जहाँ बैठा वहीं चलावा, वहीं हवा हर, हर, हर। ले खुद ले, तीन पॉइंट मत करा भैया, हमका देर होत बा, गाँव गाँव हमका प्रचार करे के बा, डेमो देखावे के बा, समझा कि नहीं? हाँ। अच्छा, अच्छा भैया, दे दे। भैया, भैया, 1000 ना, लेके आवत है घर में तो पैसा, जाओ जिन, क्या केहू की मुद्दी है। का बताई, भलाई के जमाने नहीं बा आजकल। 1000 रुपया बिना बिजली से चलाए वाला पंखा, वो इतना तीन पाँच चोखा नहीं आई, फलाना ढिम्पा, सोच समझ, हाँ, झीका झौरी करत है। ले भैया, ले, 500 के करारा नोट एकदम, हाँ। नोट वोट छोड़ा, पहले ही हमार बोर्ड पढ़ा। बिका हुआ माल वापस नहीं होगा। हाँ, पढ़ लिया ना? एकर मतलब तू खराब निकल गया तो? खराब ना होई, देसी जुगाड़ है। हाँ, चलाए के दिखाए के तब जाबे, भागब ना, समझा कि नहीं? देखा यार, ढेर का झिझका झौरी हमसे मत करा, हाँ? एक मारा हम बोर्ड लगा दिए, लोग हमका बहुत परेशान करत रहन। अरे नहीं, नहीं, मान लो तू यार बिका हुआ माल वापस ना लेबा, कहूँ गड़बड़ लगत हो? फुल गारंटी है, चलउबा तो चले, ना चलउबा तो ना चले। हाँ, एकदम गारंटी है, बिगड़बे ना करी, बिगड़े वाला है ये नहीं बाटे। हाँ, झीका झौरी करत हैं, बहुत लोग ऐसे मिलत हैं गउँवा में, गउँवा में ज्यादा मिलत हैं, का टाइम बहुत रहत है, काम नहीं रहत उनके लगे। हाँ, धान काट लेहन, गेहूँ काट लेहन, बस होइ गया। अब बैठा है फोकट में, जे आवत बाटे फेरी वाला, ओका पकावत है, और का। हम चलाए के दिखाए के तब जाबे। हाँ, केहू के आहे मनई 1000 रुपया लालच में, आए 1000 रुपया बा, बिना बिजली के पंखा मिलत बा, ले ले, और ले लेहन बाद में झीका झौरी होए लगा। हाँ। अच्छा, अच्छा। देखा भैया, एक बार आखिरी बार और बताई देता ही, लेक होए तो ल्या, नहीं लेहे के बाद झिकझिक ना करे हमसे। हाँ, झिका झौरी हमें पसंद नहीं बा। अरे यार, बड़ा बोका मनई है, हम लेन भरे आए हैं, हला 1000 रुपया पकड़ा। ले आओ पैसा। हाँ? अरे का देखा था? अरे देखा था, कौन नकली तो नहीं आए, ईमानदारी के जमाना नहीं बाटे, ऐसे चूतिया बनाए देते हैं लोग। हाँ, पैसा के मामले में कौनो राहत ना है, समझा कि नहीं? अरे, अरे, उधर कहाँ गया? बिना तो बिजली से चले वाला हम पंखा तोहका देता ही ना। भैया, ये बिजली वाला पंखा है, आवा इधर, इधर। ले, ले भैया अपन पंखा, बिना बिजली से चले वाला। अरे यार, ये तो बेना है, तू कहत रहा कि बिना बिजली से चले वाला पंखा। अरे हाँ भैया, हाँ, यही है बिना बिजली से पंखा चले वाला है। जितना मर्जी उतना डोलाओ, हर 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 शिमला नैनीताल का मजा लूटो। तू बनवारी के चूतिया बनावत हा, हाँ? बेना दे के, हाँ, बतावा, 1000 रुपया में बेना, 50 रुपया का उबई करत है वो आजकल। पहले तो 5 रुपया, 10 रुपया का आवत रहन, घरे घरे बनत रहन। ऐसा है, बस इज्जत से 950 रुपया हमार वापस करा। देखो भैया, हमसे झीका झौरी मत करा। पहले ना हम बोर्ड लगाए रहे, बिका हुआ माल वापस नहीं होगा, समझा कि नहीं? ले भैया, ले चलावा, बिना बिजली, बिना सोलर, बिना बैटरी, बिना आग, बिना पानी, बिना पेट्रोल, बिना डीजल, हाँ, बिना कार्बोहाइड्रेट, बिना नाइट्रोजन, बिना न्यूक्लियर के चले। हाँ, हाथ से पंखा चले बिना। तू बनवारी के चूतिया बनावत है, उल्लू बनावत है, हाँ? देखान तो भैया हमका इंसान देखाता, उल्लू तोहका के बनाए? अरे यार, ये तो बेना दे दी है हमका। बेना का है? बिना बिजली से चले वाला पंखा दिए है और का, डोलावा हवा ला। अरे यार, हम सोचे हऊ वाला पंखा देबा। अरे भैया, ऊ वाला पंखा जो है बिजली से चले वाला है। पहले हमार बात तो, तोहार बातचीत भई रही कि बिना बिजली, बिना सोलर, बिना पैनल, हाँ, बिना डीजल, बिना इन्वर्टर, बिना आग पानी के पंखा चली। यही है पंखा भैया, यही पंखा हम बेची थे, हमार खानदानी बिजनेस आए। और ई पंखा, ई पंखा तो भैया हम खरीद के ले आवत ही बाजारे से। हाँ, 1200 के पड़ा है। हाँ। अरे यार, बहुत चूतिया बनावत है, अपना बरे तो ई पंखा खरीद के जाता है और हमका बेना पकड़ावत है। देखो भैया, खानदानी बिजनेस आए हमार। हाँ, पहले न बताए दिए रहे कि बिका हुआ माल वापस नहीं होगा। अब हम चलत ही, खूब डोलावा और मजा लूटा। देखो भैया, हम तुमसे कौनो जोर जबरदस्ती नहीं करे। पहले हम बोर्ड दिखावा है कि बिका हुआ माल वापस नहीं होगा, समझे कि नहीं? हाँ, हमार कौनो गलती नहीं बाटे में। हाँ, चलत ही, आगे हटा, हमारी बिजनेस है, हमारा धंधा है। अरे बाप रे बाप, लई गया, बतावा ला, 50 रुपया के बेना के 1000 रुपया लई गया। यही कहत है, सोच समझ के काम करे चाही। लई गया, लई गया। बौराहा बनाइ देहे, चूतिया बनाइ देहे हमका, बनवारी के। बाप रे बाप, अब का करी?